बप्पा। बोलो, का बात है? हम तो सुनते हई, बहुत खुश लागत ही। लागत बा हमरे लिए कोनो बुरी खबर है। अरे, तुहू सुनबो तो खुश होइ जाबो। अच्छा, ऐसन कौन खबर है? बताओ भाई, हमहू तो सुनी। अबही के हमरे भैया का फोन आया रहा दिल्ली से। यमहन कौन नई बात है? उनके सार के तो रोज फोन आवत है। उस सार के कोनो काम तो है नहीं, ये फोनवे खाली करे के बाय। अच्छा, हमार देह तो जराओ ना, पूरी बात नहीं सुनी, पहले उखड़ पड़िन। अच्छा चलो ठीक है, अब पूरी बतिया बता दियो, का करे फोन किहे रहीन? भैया हमरे आज दिल्ली से यहाँ आवत हईन, कहिन अब्बे 2 घंटा में पहुँच जाब। रहिए में हईन, जाओ बजरिया से मिठाई, नमकीन, समोसा, कुलची लई आओ। हम कहूँ नाई जाबे, जानियो कि नाई, कुछू नाई लावे जाब। इनके सार के लगे और कोनो काम तो है नाई, जब देखो तब दूसरे महीना पहुँच जात हैं। तो एक बात बताओ, बहिन बिटिया के सब रोज रोज पहुँचा रहत है, तोहरे ही भाई हैं जो रोज आए के पहुँचा रहत है। तू नहीं जाते हो अपने बहिन किया, जब देखो तब पहुँचा रहत हो। हमार भाई आवत बा तो तू पहले में उखड़ पड़त हो। नाही, वह आवे, लेकिन कम से कम वो भड़वा तो खर्च करा करे। लेकिन जब वो सार आवत है, तो टिकट देखा देखा भड़ो हमें सुनाई है। का हो दे दिए थे? हमसे छोट हईन, दे दिए थे तो कोनो बगद होई गए? ठीक बा, कोनो बात नहीं, लेकिन हम कुछ लावे नाई जाब। तोहार भाई में तू जाओ लेके आपन आओ। अपन बर बाजार करो, हमरे पास टाइम नाई है एका कुल खातिर। हाँ भाई, तू बड़का दरोगा है नाई, जौन तोरे पास टाइम नाई है। बहेल्ला का जनी कहाँ का। चाहे जौन होई, लेकिन उनके सार खातिर हमरे पास टाइम नाई है। हम ही जाए के ले आई, लेकिन हमार बहिनियो आवत बा भैया के साथ, सोचत रहन कि घर ही रह जाई। ई बतिया पहिले नाई बताओ रहा कि हमरे साली वो आवती हैं। पकड़ पकड़ करत हो तब से, खाली सतियार बैठा हो, बैठा रहो, घर रखाओ, हम आपन ले आई। तू कहाँ जाबू? हम जाइत बस बाजार, सर सामान कुल लई अइबे। औरो कुछ मंगाओ को तो बताई दियो, लई आई। ई बताओ, अबे कुछ देर पहले तो तोरे पास टाइम ही नहीं रहा, अब बहुत टाइम बा। हाँ, हमरे पास बहुत टाइम है। जौन जौन लाओ को जल्दी बताई दियो, लई आई। जौन जौन काम करवाओ को बताई दियो, कुल काम कर ढारब। ठीक बा, जौन जौन कहे है पहले जाओ का लई आओ। ठीक बा, जाइत बा लावे, तब तक कुल तू तैयारी कइके रखो। देखू बहिनी लोग, इनके हरामियों का कुल जानित बा हम। जैसे अपने बहिनी नाव लिहन, तैसे सामान लावे के तैयार होइ गइन। लियो, सब सामान लई आएन। ठीक है ना अब? हाँ, हाँ, अब सब ठीक है। आइ गयो भैया, राही में कोनो परेशानी तो नहीं है? नाही दीदी, कोनो परेशानी नहीं भय, आराम से आइ गएन। पा लागी दीदी। खुश रहो भैया, खुश रहो भैया, जियो नीके रहो, भगवान बनाए रहे। जीजा तोहरो गोड़ रखित है। देखत हो भैया लोग, किस लाठी मारत है। खुश रहो, भगवान अकिल बुद्धि दिए। जीजू नमस्ते, दीदी नमस्ते। ई का हो जीजू फीजू, सीधे जीजा नाई कह पौती? अरे दीदी, तुम्हें आजकल के फैशन के बारे में कुछ नहीं पता है। अब सब ऐसे बोलत है। तनिका भैया भड़वा दे देते हो, हम आपन जाइत, तब तोरे सब आपन मिलते बतुआते हो। जीजा तनिका भड़वा दे देते हो, अबहीं हमरे लगा बाय नाई, अब एटीएम से निकालो तो तुम्हें दे दियो। पिंकी के पप्पा, तू भड़वा दे के आओ, हमरे सब घर में जाइत है तब तक। कितना भय रिक्शा वाले तोहार? 6000। 6000? कितना दूरी से आवत हईन? अरे, वे दिल्लिये से आवत हईन। परेशान ना करो, हमार भाड़ा दियो। वैसे ये राही भर परेशान कर डारे, मनई हुए कि राक्षस? हाँ, कुछ बिकात रहा, वहीं रिक्शा रुकवा दियत रही। सुते आइन है राही भर, ये सवारी हमें कहियो ना मिला रहा। जल्दी से हमार पैसा ला दियो, हम जाई। लियो बाबू आपन पैसा। ई सार जब जब आवत है तब तब हमें बर्बाद कई के जात। ओ बहू मोटकनी अपने बहिनी के लगा हमें बैठे नाई दी कि वसे तनिका बोली बतुआई। इतनी देर कहाँ रह गए रहे हो? भाड़ा दिए थे, इतना टाइम लागत है? हम केहू से गप्पा लड़ावे लाग रहा हो। अरे दीदी, तू जीजू से यही मेर ना बोला करो, हमें अच्छा नहीं लागत। चलो दादा, क्या तो है जौन हमार तरफदारी करत है। जीजा भड़वा बता दियो, दिल्ली जाई के भेज दियो भड़वा। एटीएम में भुलाई गेन, वहीं लइबे नाई किहन। मैं अच्छे से जानी थे सार, जब जब आए हो तब तब हमें भीख मंगवाए हो। एक नाते तुम्हें देखे हमार खून खौलत है। जा भैया, जीजी तोसी पैसा थोड़ो ना लिए, जौन पैसा पैसा लगाए के रखे हो। हाँ भाई, साली साहिबा सही कहा थी, ज्यादा पैसा पैसा ना करो, तू दियो चाहे हम दिए, बात यक्के है। खा जे तोहरे सब, नाहीं तो चाय भी ठंडा होइ जाई। अरे बड़की मम्मी, ई मामा और मौसी कब आइन हैं? वही किहे होते हैं, तू कहाँ आइके पहुँच गयो? से जात रहन, तो सोचन कि चली बड़की मम्मी से मिल ली। देखो भैया लोग, हम तो मिठाइया और चहिया सूंघ सूंघ चला आयन। जीभिया हमार बहुत लंबी। अच्छा, मिल लियो ना बड़की मम्मी से, तो अब जाओ। देखो बड़के पापा, हमें भगाए के कोनो फायदा तो हुए वाला नहीं है, तो का करे हमें भगावत है? जो बड़की मम्मी तो मौसी से बोले बतवाए नहीं दी। दीदी आज बहुत खाए लिहन, तोहरे खिया आई थे तो मन खुश होइ जात है। हाँ सर, फ्री में आयो, फ्री में खात है तो मन काहे नहीं खुश होई? अरे भैया, जब मन कहे तब चला आवा करो। बड़की मम्मी, मामा मौसी कब तक जइहैं? अरे कोनो काम बा? नहीं, जल्दी चला जाते तो बहुत नीक रहा। देर करिए तब तक घरे में चहिया, समोसा और मिठाइया कुल खराब हो जाई। जाते तो खाई। ए करेठऊ, तू चाय समोसा मिठाई नहीं आँखी देखे हो? देखे है बड़ी मम्मी, लेकिन खराब हो जाई तो का फायदा है, पैसा लगाई के आए बाटे। अच्छा दीदी, अब चले दियो, बहुत देर होइ गए, फिर आई। हम तो कही थे यहीं रुकि जाओ, का रोज अइबो जाबो। जाओ जीजा, तुहू केस बोलत हो, बहिन बिटिया खिया थोड़ो ना रुकी जात है। रोज रोज आओ नाई जात, कामे काजे आई जात है। ऐसे जब मन कहे तब नाई मुंह उठाए के आवे के चाही। अच्छा भैया, जब रुकबो नाई तब जाओ, नाई तो देर होइ जाई। अच्छा जीजू, अब हम जाई था। हम तो कहत हन कुछ दिन रुकि जाए के रहा। अच्छा दीदी, अब चलित है। ऐसे बोलत है जैसे लागत मरी जइहैं, कहियो फिर मिलबे नाई करी।